जब से भइल बा बारिश, होले ला झगड़ा, होले होले भैया, होले होले। गनवा मस्त आया। हाँ, कहाँ सुनत रहली? अरे यार, उहे जौन टेंगे टेंगे गावत, हम कहे लाओ एक गनवा हमहू निकाल दे। जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, हाय रे गरमी छोड़ाई देला पानी, रे गरमी छोड़ाई। का बा, बैठा, बताई का भवा। हाँ। देखत हा अबे तालुक तो गर्मी होले रही। हाँ। अब ये बरसात आइ के बाटे। हाँ। अरे गर्मिया छोड़ाई दे। तो कहिए गर्मी में पानी छोड़ा देबा, देखत हमरे टेंशन होइ के बा, बारिश आइ के बा, अब झगड़ा ना होए। क्यों कहीं? कैसे झगड़ा होए, हम भाई ना। अरे यार, जौन खेतवा हमरे बगलिए है, दू तीन ठी लंडूसन के, कहिए नाई हमरे खेते में खोला, हमरे खेते में धान लगावे का, पहिले वो कहिए नाई हमरे खेते में लगावा। अरे खोलिए, पहिले तोहरे खेते में भर के बेरनी धनवा लगाया बेरनी। तो वह सोचत है अब की हम अकेले आई, बाबू अरे चला गए परदेस। अच्छा, हाँ। और छोटको है लंडू सा, वो पता ना कहाँ घूमत रहते, ई बिना हम सोचत है का करी। ये बारिश जब से आई के बाद, जब से भइल बा बारिश, तब से कइल रहे बा टेंशन। छोटको लंडू निकल गया है। निकल ही नहीं गया समझ। तो फिर धनवा उनवा लगाउबे नहीं अभी? उहे सोचत है यार, अकेले ही का करी, बहुत खजुआत है यार ई। बेरन ओरन डाल नहीं खरीदबा? डाल दे है यार, लगावे कोई के बात है। हाँ, लगावे। अच्छा बता, तू कैसे हियाँ निकल रहा है, हियाँ? अरे, सुनो, चिल्लात नहीं, चला तो मेरी को। कौन चिल्लात? ए मुलाखा, हम कोनो अही? धन्य गुरु, के चिल्लात रहना बेटा लोग, हमरे न टेंशन दाबे रहे। अच्छा, हम बड़े टेंशन करूँगा। तो और के रह सकत, हम ही तो रहे हैं। खेत हमारा, हर एक चीज हमारा, तो हम अपने खेते में ना रहब तो केकरे खेते में रहा? फिर लंठाई वाली बात करता है। ई बिना कही हमरे लगे आवाज ही नहीं करा करा। ई बिना तो से 2 साल बंद कर रहे बोलत ना। तो कैसे तू आज बोल दिया है? रोवत है, चला है चुप करावे। चला है चुप करावे। बतावत है। अच्छा, एक बात बताओ, गदेला रोवत है, ओकर सगियन चुप करावे जाके ना? तो हम गदेला है, तू सगिया ना। और का, चुप करा, तू सगिया। अब दिमाग ना खराब करा, भाग ले हाथ। चला। कहाँ? चला इधर बताई, चला घरे पे, घरे पे चला। तो देखी जाई। चला। हाँ, बाबे। हाँ। आज गुड़िया है। चला आराम से निकला। तू निकल के हम कैसे निकलिया? जैसे हम निकले, वैसे तू निकल जा। निकला था, चला। हाँ, निकला। No, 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 no. अरे बे, अब फंस गए। अरे, अरे, अरे निकाल। निकाल दे। अरे निकाल। अरे, फट गए लोरवा। अच्छा, निकाल। अरे यार। अरे यार, खींचा यार, खींचा। अरे, पगलान उगलान है का? जौन फंसा रहन, उहे निकालत रहे यार। हम तरवा का त नीचे, हम का नीचे था। अच्छा, तोहिन फंसा रहन, तोहिन तो निकालत रहे। एकदम पगले है। अच्छा, चला। अरे, फाट गया पूरा। चलिए, ठीक हो गया। अरे यार, देखो तो एकदम फाट गया। का हाल, आनंद आ गया। अबे, तोरे बाप के साले उतमान बैठ गए थे। अरे राम रे, अबे 6 महीना भा गड़ाए तू कहा था, तू के के यहाँ पे है? दिमाग खराब करबे तू कब? हम रहे ना के के, अच्छा बताओ भी पहले। हमरे और के के आटे? तो बतावा ना कि हमरे आटे। यहाँ का बोधन करा था, ये तो हमारे यहाँ चार आदमी के सामने हमार बेइज्जती करा दी। कब गड़वाया है यार? कहा तो 6 महीना हमसे तो ऐसी बोल चाल कब बंद रही? 2 साल बंद रही ना? ना। तो अब ये उठा के डाल दे अंदरवा। अच्छा, अच्छा, डालो ना। काहे भी कितना गहर के तोड़ी थी, इके तोड़ी थी। हम ना तोड़े। अच्छा, पहले ये सब छोड़ो, कितना गहर पेलवाया? अरे, कितना गहर करवाया? पगलान उगलान है का? तो बताओ ना कितना गहिर पे? 250 बोर कराए ही। 250? और का? का तू समझे है? 250। अच्छा, तू जौन देखे है, चला ओका देख। चला। चला। का भा बे? कितना बड़ा बड़ा हो गया बे। का तू सोचा है, इतनी पिलाई पिलाई रहे? अच्छा, कौन दवाइया मार रहा है यार तू? अपने मुंडाहिवा में कौन दवाइया लगावत? तेल। तो इसे हम एमे पानी दी थी। हाँ, हाँ, करत। वो वाला ठीक है। हमरे तो आता है। अच्छा। तो यार, सही में कैसे बदल जात है एकदम। 2 साल बोलना तो एकदम भूल गया। तो हमने कहाँ रहे? सड़त गलत आहे देहाते में। हाँ, कहीं सड़ गया, बाहर निकल गया, कहाँ? हाँ, मना तू। तो, हवा तो हुई, आवत है। कहाँ से? 15 दिन भवा उठाई रहे। कहाँ भाई? वही रहे। कहाँ हो? बम्बई रहे हम, बम्बई में। कौन जगह बम्बई में रहे? बम्बई में तो हमहू रहे। जनता है बम्बई कोहरिया जो बस अड्डो पड़त है। पता ना भाई, इतना हमका ना पता है। हाँ, तो तू ही पता रहे, वो शहर और तो पता ना रहे, ज्यादा तू। अच्छा चला यार, बहुत तेज घाम लागत है, चला घरे ला यार, घरे बात करा जाए कुछ। अब जब से भइल बा बारिश, होले ला झगड़ा, होले होले भैया, होले होले। गनवा मस्त आया। हाँ, हाँ। अरे यार, उहे जौन टेंगे टेंगे गावत, हम कहे लाओ एक गनवा हमहू निकाल दे। ठीक है ना, जब से भइल बा बारिश, होले ला झगड़ा, टेंगे टेंगे भैया, टेंगे टेंगे। कभी लागत ना बाटे। तो काहे बोलत ना है, पहले ना बोले हा? चला। अच्छा यार, वो कहाँ गवा? जौन सार गर्मिया वाला हरदम गनवा गावत रहत है। अगर पक्का, अगर आज हम गायन तो पक्का इतना मारब कि भूल जइयो कि के हैं। ठीक है, आओ बैठे, बैठे, आवा बैठा यार। हाँ यार, आवे दा त आज उनका बताई। गरमी में, गरमी में फायदा, फायदा करी गरमी में। अरे वह दीपक वो बैठा, आज चलती होगा गाना गा के सुनाई पाए। गाना सुनत है। तो दोनों जने बैठा है यार। चला। चला। जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, हाय रे गरमी छोड़ा देला पानी, रे गरमी छोड़ा देला। उहया का? हाँ, उहे सुनाते लगे। करे ते, तोका हमरे कनवे ला गावे का है? का बा? तोहका हमरे कनवे ला गावे का है? गाना से नफरत है। अरे नाचे लागे, इनका ना देखे। नाचे लाग्या। तू यार, तू बनाया कराया यार। फिर छोड़ा ना। छोड़ब ना, ऐसे कैले छोड़ब? हमरे काने लायक गई है। हाँ, पकड़ा। तोरे काने ना गाए पौते। तुम्हारा, ये हम तोका बतावत रहे ना, ये बरसात में झगड़ा होए या झगड़ा करे आई ना, मार बाप। अरे भाग, अरे भाग, अरे भाग, अरे भाग। ओ तेरी।